इनके मुँह बहुत कुचुर कुचुर चलत है, जब जब राशन है ना। ढेर धरता, लेकिन काहे तनी के दिखाता है। उ सही है कांटा, कंप्यूटर कांटा फेल है। थोड़ धरा, और मनीषर के मैं डाल थोड़ के, बहुत सही नहीं है। अरे राशन मिलत है हो अमर, चला आया भैया, समय से ले ला, नहीं बाद में कहबे कि कोटेदार देहेन नहीं, पहुँचबे ना समय से। चाची कहत ही राशन बंटत है। अच्छा भैया। हाँ, कोटेदार बोला है, तनी समय पहुँच जाओ, नहीं कहबू कोटेदार देबे नहीं बहन। माई सुनत यहाँ? चला ठीक है। हाँ, पहुँच जाओ, तब की कहे रहू राशनवे नहीं पाऊ, कोटेदार के गरियावत रहू, मार शिकायत करे रहू। अरे चीनी, दही, सब आवा है, रिफाइंड उफाइंड, दिक्कत नहीं ले। अरे गरियावा ना, समय सब उ सब मिले, ऐसी बात नहीं है। हमरे कोटेदार बहुत अच्छा आदमी है, तब आप 50 साल कोटा चलावत हैं। जय राम कोटेदार। राम, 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 राम। आ गए हो? अरे गोहरावे लागे, एक तो गौना बहुत बड़ा है, जानता है। और सबको बुलाया है ना, क्यों कोनो घर छूट तो ना है? दिक्कत न ले कोटेदार, आधे गाँव बुलाए है, आधा रसनो तो बचे बेचे बरे। ये बुराई फिर करवाओगे तू पिछले महीने की। अरे सब दिन बुराई भय हमारा है, कौन दिक्कत यह? तू देबे वैसे बुराई हो ना देबे तब, ऐसी बढ़िया जिनेन दे ना आधा गाँव। हम की ज्यादा रद्दी तय है रे मुनिमुआ। कमीशनवा तो लीत है। वही बरे। ये देखा एकदम। इतना लालची हो गया है तू ना। अरे थोड़ा दूरिये खड़ी रह, तू तो मुड़वा पे चढ़ गया आती हाथ में। हाँ, तो खपड़िया पे चढ़ी गई है। दादा, राशन चालू। इनका दूर कर पहले, दूर कर, दूर कर इनका पहले। आधा रास्ता। राशन ये दूर करे बिना, दा जल्दी राशन। बोलाए का आधा गाँव नहीं तो भीड़ लागी गा हो। बोलाए तो वहाँ, जेकर नाम है यूनिट पे सब अइहे ना ले जाए। चला ठीक है। चल जल्दी फटाफट करेंगे, हाँ, मुड़वा पे चढ़ जाए। रुक जा, रुक जा, आराम से, हड़बड़ा ना, सबका मिले, सबका मिले। चला नाम बोला जा फटाफट। चल नाम लिख, जल्दी से लिख। पता ना तोहार पेन निपोरी खराब हो जात है। बोला, का नाम आता है? हमार नाम बा मनीषा। इनकर मनीषा नाम है, इनकर विमला देवी नाम है। विमला घरे के? हाँ, हाँ। हाँ। चला ठीक है, इनके कोटेदार? एकर नाम है छोटकू। कोटेदार हो? एकर अनुजवा नाम है एकर शायद। मनीषा के 5 यूनिट है, इनका चार दे, ठीक है? इनके साढ़े चार देवे। मनसेधुआ हियाँ कहाँ रहत? परदेस में रहत का, उन्हों के राशन लेबू? अरे नौनत वही पर। नौनत का मतलब है? खाए से मतलब है, ले जाके बेचबू? अब बेची तो खाई थे, ले जाब तो खाए भरे कि बेचे भरे? चाहे बेची चाहे खाई, तो कुछ अरे चुप रहा जा, चुप रहा जा, सबको बराबर देवाओ। ए मुनीम। और सुने हैं कि तेलवो आए बा, चीनीवो आए बा। उ तेलवा आवा नहीं है, ठीक है? वो आए, तेल आए अब क्यों था का? गुड़िया निशान रहने, सुने आए बा रहने। गुड़िया कौन तेल लागे? हियाँ सब मेहरारू नैहरे चली जाती, हुआँ खाती कि ससुरे में खाई है? तेल का करबू? चुंगवा का होई है, कोटेदार? ऐसन देखा तो जरा चिंता ही ना है, रोज आइत रात ले। रोज आवत है, यहाँ कोनो गुरुद्वारा खुला है, रोज आवत है। महीना में मिले कि रोज मिले? अरे यार मुनीम, डल्लू ये का होई जौने में डाले रही? एमे तो कुछ है ही नहीं, गेहूं, गेहूं आई। ले। ए लड़की, ले पकड़। और डन, और डन। ये रहा। ले भाग, जल्दी भाग, ये भीड़ ना लगा बिना मतलब। ये लड़के, तेहू आओ। बस कर, बस कर। ओहो हो, ज्यादा हो गया। ज्यादा हो गया। निकल, निकल, निकल। अरे यूनिट पे आवत है, हुआँ सब फीड होत है, ऐसे नहीं है। दे, दे, बस कर। सब ऑनलाइन सिस्टम है ये। पूरा चाहिए। हमरे घरे में ढेर मनई है। चला। ले लो, तू ले लो। हाँ, हाँ। हाँ, यहाँ आवा, यहाँ आवा। इनका कितना है कोटेदार? इनका साथ 3 यूनिट है ना? तीन ठे ना है, सात ठे बा। ई सात ठे कैसे होइ गए? फीड तीन ठे या सात ठे कैसे होइ गए? चार ठे लड़का है ना। तो लड़कियन के भी थोड़ी फीड है। हाँ, नहीं, लड़कियन के सबके आधार कार्ड बन गया बाटे, कुछ ऐसे जोड़बे न करबा। फीड करावा ना, वो हमार दौड़िया जा कंप्यूटर चढ़वावा भाई। कहाँ बाटे है? हमसे कहाँ लड़ती है? नहीं, सही गाँव वाले से लड़े। राशन तू देता है। हाँ, थोड़ा और डाला, थोड़ा और डाला। काहे का और डाली? थोड़ के डाला, थोड़। रिश्तेदारी ही का तो है। बस, बस, बस। ले पकड़ा। डाल दे। एक है, अब की चावल जौन आवा है, बहुत अच्छा चावल आवा है, खीर बहुत मस्त बने एक है। और तनी बनाऊ, बोलाऊ, हमहू सबे अउबे। चिनिया? चीनी देवावत है। हाँ, खड़ी है। हाँ, बैठ। हाँ, खड़ी। हमरो तो देवावा। दे। मनीषा वाला दे। कोटेदार। हाँ? चिनिया कहाँ जौन बेच लेंगे? अरे यार, उ जवन घरा आधी बोरी धरे, हम दे दे तो पागल हो जाते। देखे, बहुत खराब मेहरारू है भाई, पोल खोल देनी सब। अरे दे, उनका हटावा जाए, कैसे कैसे तो समझते ना। तौला भाई, जल्दी, लेट लगा था। अरे मनीषा, तू तो बहुत जोच्छा थी भाई। इनके मुँह बहुत कुचुर कुचुर चलत है, जब जब राशन है ना। ढेर धरता, लेकिन काहे तनी के दिखाता है। उ सही है कांटा, कंप्यूटर कांटा फेल है। थोड़ के धरा, और मनीषा के मैं डाल थोड़ के, बहुत सही नहीं है भाई, झगड़ा करे लगे, पिछली बार नहीं गरियावत। दिमाग खराब कर दी कोटेदार जब जब आवत ही। खोपड़ी सन। रंगवा कैसे है, हमको समझ में नहीं आवा। थोड़ा और डाला यार। रुक जाओ, हाँ, हाँ, गड़बड़ा ये कांटा भाई। अरे छोड़ा, पर कांटा भाई, भाई। देखा भाई हमका। देखा, देखा, सुना, भाई, नहीं, हम देखा। सुना, सरकारी काम से खिलवाड़ नहीं करे चाहिए। अरे मनीषा, हाँ? ई सब देखा, हम इज्जत से ले और चली जा, मना हमका भाई कम लागत है, हम देखब। देख। का कम लागत है? 2 किलो वा देख ले। हाँ, 2 किलो, लेकिन एमे धरत तो चावलवा इतना, 2 किलो धरत, लेकिन देखा, हमका कम बा भाई। अरे देखा भैया, तो इन झेला इनसे। चावल जोन आवा है, ये अच्छी क्वालिटी चावल है। हम जानता है ये अच्छी क्वालिटी है, लेकिन भाई देखे में माँ का, अभी हम तो भाई ना, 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 सरकारी कांटा से खिलवाड़ ना करा। देखा दा ना, हम पुलिस बुला दे। देखा दा। देखा, देखा, देखा। ना, ना। छोड़ा। ना, ना, ना। ये बारे नहीं हटावे देत रहे हो। कम नहीं। कि आधा किलो, आधा किलो तो ऐसे मार ले लेता। ई बटखरवा के धइ दिस कोटेदार हियाँ, कटवा पा। तौला तू सबे हाथ के रख के दे। यू लागत है, हमार गदेलवा वर साथ छेड़खानी करत है, बड़ा ही बी है। तबे से कहीं ना देत तो तू देखना पाऊ। अरे चला ठीक है, जानती है। जेका पाए ऐसे दे दे, हाँ। सुना दुल्हन का सब बात छोड़ा, गुस्सा जानती है, हम तोका 2-4 किलो और दे देते हैं, लेकिन ठीक है, शिकायत ना करा या। तू सब पीटे वाला काम करे। मौजा तो दुई थपड़ा मारे सही हो जाए। ले हम कहती मार ले गलवा है, ये है जो। ये तो सही सही। ले, ले, ले। मनीषा, तू कुछ ज्यादा बोलत है। नहीं, नहीं, हाथ जिन उठाओ केहू के ऊपर, सीधा पुलिस बुलावा, हाथ जिन हाँ, तो उठाओ। मरबो करे, पुलिसो बुलावा है। अगले बार इनके किए जाबे जिन करे बोलवाइन। ना बोलावे त ना दहियरू नाती तोका जेल करवा देवे। अब जौन पाए यहाँ कुर्सिया ना, इहो निकलवा देता है। तो जैसे कितना जने आए, कितना जने चला गए। देख हाँ, ले। फिर देख लिया अब ना। देख ली। कुर्सिया का निकाल देबो। ना उठवा दिन तो बताया तोका तू। तोका खुदे उठवा दिए भाई। चला देखी थे। तू के जूड़ापुर से उठवा? सुना। ये गाँव में रहा चाहती है कि नहीं? चुप रहा, गुस्सा ना करा, गुस्सा ना करा। हम कहे दुइये जने यहाँ, एक एक बोरा तोरे के यहाँ भाई संझवा के ढकेल लिया उबे, ठीक खुश यहाँ? ना, ना खुश है, ना। देखा उनका माई खड़ी यहाँ, उन्हों परेशान करे यहाँ। माई वाला परेशान है, रोज के झंझट खत्म हो जाए ना। कुछ ज्यादा बोलत है। अरे ज्यादा तो बोलती नहीं, यहाँ का बताई? मोबाइल ले आओ, फोन ना ही राशन ले आई, मोबाइल ही लेके आउबे। ई तमाशा नाहीं जानत रहे, आज मोबाइल लेके आए। वो कोटेदार जानता है? हाँ, छोड़ा इनका सब फालतू जान अर्झाना और यूनिटिया इनके देते बढ़ा देते, इनकी सब जने के छुट्टी पे होते हैं। हम तो भैया ना लेबे। भाभी, हमका आपका चाहिए। 7 यूनिट रहने, 7, इनका 7 रहने। सात ही रहने। 7 रहने। हम कितना भाभी, चाहिए? आपका हम 10 कर देते हैं, बराबर 10 यूनिट दें। चलो भाभी। ठीक है, एक 10। दाईं कह देबा, फिर को वही खिसियाड़ा है। ना, ना, खिंचाई ना हो, बिल्कुल अब की ना हो भाई, बिल्कुल ना हो। अरे वो गधे। ना होई उतना ही था, मगर ए सही मुन्नी, दे रुक जा। भाभी 7 रहना। हाँ, साते हाँ, रहना। साते रहा। मगर ठीक, उतना 14 कर दी। भाभी, 14 ही। अच्छा, देखा, 14, 14 दोनों जने। भाभी गधे ना हमका गलती भैया रहनु कोनो सुना। चाहिए, हम तो फोन लगाओ, जल्दी पुलिस के लगवाई। हम कहा दी, पगला ना, जौन पावत या वो छुट्टी पाई जाए, तू जान दिया, पुलिस बुलाए बहुत कह लेबे। नहीं लगाओ, फोन लगाओ। ना। इज्जत ये चली जाए भाभी। चल, जा, हटा, भाग ले हटा, जा। नहीं, हाथ गोड़ जोड़े से फायदा नहीं, चलो, लगाओ सब फोन। तोहरे गलती है। अरे हमार कौन गलती है भाई? यार, ई बार का करे रखवा दे, का थोड़े थोड़े खावा करे, तो पेल के 1 किलो, आधा किलो रख देते हैं यार। आ, तू ही कहे तबे तो रखे हैं। हम का कहे, हम तो कहे कि नहीं, हम कहे हैं, हम कहे हैं। अब लड़ा जी, देखा, ये लड़ा वाला समय ना है ना भाई, पुलिस बुलाओ तो यहाँ में बहुत दिक्कत हुई है हेलो, यार। हाँ भैया, पुलिस वाले भैया, आवे, का कहती, कोटेदार घपला करता है, राशन ठीक से दे देत ना है, भागत है। तो काहे भागत है? मुनीम ससुर चूतिया है, ये खड़ा है। ओकरे भागत है, जाई सो तनी फोर्स लगाई विधायक तक। फोर्स लगावा जाता है, ये पहले बेईमानी गरीबन का लूटत है, फोर्स लगवावा जाता है। खसक ला, ये मुनीम ससुर कचरा जाए। गाँव में घूमत आई, चार गाड़ी मेहरारू हमका अलग से देती हैं, भगवती गाड़ू बोलावे आवत है, राशन नहीं देते। नाती हरे, इनका समझ नहीं क्या? ले लेंगे सब राशन पानी, सब। अरे, धर तू कायदे से। पुलिस आए भाई, तोड़बो कर। हाँ, क्या माजरा है अरे यहाँ पे? साहब, माजरा क्या है यहाँ पे? अरे हम तो नौकर ही मालिक साहेब, यार है इनसे मिला। मालिक हम ही साहेब। क्या हुआ? अब कोटेदार ही साहेब। हाँ, तो राशन बांटो, कोटेदार हो। राशन में घपला करते हैं ना। क्या? राशन में घपला करते हैं ना। नीचे यहाँ देखा, एका धरे हैं, देखा आधा किलो बाट लगाए के रख दे, आधा किलो बतावा, ऐसे दे। नाही साहेब, नाही साहेब, असल में गदेलवा खेलत रहन, धाई दिहिस उ। हमार सब गलती ना बाटे। ठीक है, तो क्या हुआ, राशन बांटो। हाँ साहेब, बांट रहा हूँ, थोड़ा इनका लोग समझाओ साहेब, ये लोग बहुत मारी मार रहे हैं, डंडा, ई कावा जेबिये में डाला है? का? पब्लिक है, आराम से, धक्का मुक्की तो होगी, बांट दो, लाइन लगा के बंटवाया करो ना। वही तो समझावत है, समझे कोशिशे नहीं करत है। पर ई जेबिये में का डाले, हमका समझ में नहीं आया। का आएगा? हाँ। खुजली की दवाई अटे। नहीं, नहीं, कुछ नहीं, लाइन लगवा के बंटवाओ कोटेदार। दीदी, हमका तो कुछ लागत है, दे ले हैं, घपला करत हैं, तब ऐसे साहेब बोलत हैं। हम तो भाई देखब, साहेब को जेब देखब। अरे कुछ नहीं, यहाँ पे नहीं, बताओ। हम देखब भाई। अरे। करब। का डालेन जेबी में? अरे कुछ नहीं है यहाँ। हाँ से हम तो जाते हैं। ये है? घूसखोर? यही पर बन रहे हो पुलिस? अरे वो साला जबरदस्ती डाल दिया जेब में, क्या करूँ अब? तो जबरदस्ती, यही है पुलिस की इज्जत? यही कर रहे हो देश की सेवा? फंसा के भाग गए मुझे। तुम भी लाठी खाओ, वो भी लाठी खाओ।